साथियों नमस्कार, हमारे यूट्यूब चैनल कवि पवन पुरोहिया में आपका स्वागत है। आज मेरी कविता जो गांव में इलेक्शन होता है उसके ऊपर है। वैसे तो साथियों, इलेक्शन में हम लोगों को मोदी जी, ममता जी, माया जी, राहुल जी, अखिलेश जी की याद आती है, लेकिन साथियों, गांव में स्थिति अलग होती है। देखिएगा, वोट परे के 2 दिन पहिले, वोट परे के 2 दिन पहिले बुढ़वा नेता दौरे आए और हमरे बगलन में बैठ गए और आपन बिरहा लागे गावे। वोट परे के 2 दिन पहिले बुढ़वा नेता दौरे आए और हमरे बगलन में बैठ गए और आपन बिरहा लागे गावे। हम कहा कि देखो नेता बाबा, हमसे तोहार जब बैठत है तो आँखी मूंद तुम लड़ो इलेक्शन, एमएलए तो बनही क है। हम कहा कि देखो नेता बाबा, हमसे तोहार जब बैठत है तो आँखी मूंद तुम लड़ो इलेक्शन, एमएलए तो बनही क है। बोले कि बप्पा यही बात फिर से तनी सुनाए देओ। बोले कि बप्पा यही बात फिर से तनी सुनाए देओ, और तुमरे मुँह मा तो घिउ शक्कर, बस अबकी हमें जिताए देओ। हम कहा कि बाबा देखो तुम, हम कहा कि बाबा देखो तुम, ये बप्पा वप्पा कहो नहीं, और नेतागिरी के खातिर उमर से अपने गिरो नहीं। अभी हमरे दाढ़ी तक नाही, तुम बरसों से मोछ बनावत हो। अभी हमरे दाढ़ी तक नाही, तुम बरसों से मोछ बनावत हो, और शीशा लेके मुँह तुम देखो, अक्षय कुमार जस लागत हो। तब तक उनके लड़को आए, तब तक उनके लड़को आए, हमरे बगलन में बैठ गए। तब तक उनके लड़को आए, हमरे बगलन में बैठ गए। दुई गनर और पांच गुंडा सब मिला खटियो में बैठ गए। और कच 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 दुनिया के तिकड़म हम सुन के बेहोश भएन। कच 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 दुनिया के तिकड़म हम सुन के बेहोश भएन। तैसे चर से खटिया टूटी, सब मिलिया जमीनिया ढेर भए। हम कहा कि काहे बैठो ना, विप्र के दक्षिणा बाकी है। हम कहा कि काहे बैठो ना, विप्र के दक्षिणा बाकी है। बोले बप्पा चली तनी, अभी कयू घर बाकी है। बोले कि बप्पा चली तनी, अभी कयू घर बाकी है। बस वोटवा कहि के छोड़ दियो, बस वोटवा कहि के छोड़ दियो, और दक्षिणा के कुछ बात नहीं। वोटवा कहि के छोड़ दियो, दक्षिणा के कुछ बात नहीं। बीसन खटिया हम छोड़ देब, अबकी हमार जो राज रही। हम कहा कि खटिया के बात नहीं, हम कहा कि खटिया के बात नहीं, चौकियो हमार तुम लिहे जाओ। हम कहा कि खटिया के बात नहीं, चौकियो हमार तुम लिहे जाओ, पता नहीं कितने घर जइहो, खटियन पर अब रहम खाओ। धन्यवाद साथियों, अगर कविता पसंद आई हो तो सब्सक्राइब करें, लाइक और शेयर करें। धन्यवाद।